और हाथ हमारे खुजली होइ गया। ए, खुजली होइ जाए, तनका से मारे लागो। भैया धरू आइए तो। अरे छोड़, काहे करिए भौजी? आई गया हम। भैया जात ही घरे हम। जात हो बहिनी? हाँ भैया। चला ठीक है, चली जाओ समय से, का उधर न सामा ढला जात है और जानता हो? इनका अच्छो तू दिन डराऊ जानता हो, अबकी बार अगर मारा है तोहका तो तू लात घूसे न हो ना, उलार के एस मार मारू ने, एस कड़ जाओ, ठीक होइ जाए जाओ ने। चल। अरे यार, भाई के संपाता है यार। संपाता ना, हमेशा तू मारते रहत हमरे बहिनी के। नाहीं भैया, और बताओ, सही बताओ तो, अबकी सही हमका उपाय बताए हाँ। और जो तोहरे जेठान फेठान कौनो होय, ओन्हा ना जिन डराओ रच्चो, ओन्हा ना उधार लतिया, बरवा फरौ चाल लू पूरा। सही कहत हा भैया, अबकी हम डट के मुकाबला करब ना। और गाँव देश केहू जिन डराओ जानता हो कि नहीं? चला ठीक बाटे, तू हरदम हमरे साथे रहा बस। हम साथे रहब हमेशा, अगर कुछ बोले, अगर हमें आवे पड़ जाए तो हम ना गटइये कलम कइ देबे एकदम आई। अरे यार, केहू अपने बहिनी के जवन है सिखावत है, जा लड़ाई करा, झगड़ा करा, मर्डर करा। पहिले वाला जमाना ना रह गया, ध्यान दे रहा। अब वाला नया जमाना आई, सिखावे के पड़त जांग नया बहिनी के। सही कहत हा भैया, अगर हमें कौनो दिक्कत पर हम एक फोन करब, जौन तुरंत पहुँच जाए ना। हाँ ठीक है, तू बराबर मारत रहो इनका बराबर, ना, तोहरे मुड़े पे चढ़िए ही ये। सही कहत हा, हाँ। अरे यार, अबे मारे नाहीं, पहले धमकी आई देत है, जवन है मारे हम माई। हमार भाई हन, समझावत हन अपने बहिनी को, उनकर फर्ज है ये। देखा, पहले लड़के जब छोट रहत न सिखावा जात, खाए जाए कैसे, पढ़ी कैसे जाता है, ये ना बहिनी के अपने सिखावे पड़त है माई। जानता है कि नहीं? चला ठीक बा, चला। हाँ। आवा। हाँ, जा आराम से ना। चला ता हम पैदल उधर चलब ना, जौन बाटा है, बानर अस मुँह उठाई चला आया, आना बदे गाड़ी ना लाई पे आया। गाड़ी देहे रहन तोहरे भाई जौन ले चला आई। गाड़ी देत रहे, तू तो काम का पैसा चाही। पैसा पूरा खर्चा होइ बियाहे में, डीजे उजे जौन कहे रहे, गाड़ी उड़ी कुछ दे दे है। हम ओका ना जानत, गाड़ी लेके आए हो तो चलित, हम ना चलब, ना हमका कोरा ले चल, ना हमका लद्दू ले चला। भैंस है सौ तो का हम उठाए ले चला, बताओ तो, बैठ जाबे ही। ज्यादा तहार जुबान चलाई लाग ना, अबे ज्यादा दूरी ना आई, अब हम ना फिर लौट जा, भैया के लिए जाए के अब तोका कांडब करे रही। वहाँ करबू, हम ले जाए ना पाओ, बताओ तो। काहे ना ले चले के पड़े तोका, हर चाहे जैसे हमका ले चल, हम पैदल ना जाब, हमार गोड़ पिरियात बा। भैया के धमकी दे हैं। और का, भैया के बोलाए देब, ना देब, ज्यादा दूर ना आई है, का जान ला। चलो आवा, आवा, हाँ। लड्डू लेते हैं तो। हाँ, आवाला भैंस बनवत है ना, बानर से। घूमा। हाँ, घूमा, घूमत ही है। चला ला। आओ बिट्टी, तोर चाची आवत होई, जल्दी जल्दी। हाँ मम्मी, अगर चाची आ जाए, खाना वाना बनाई, हमका सब कुछ ना करक पर हमार गोड़ मीजी ही और तारा मुड़ मीजी ही। हाँ, सही कहत हऊ, उधरे खाना पानी हमका मिले, हमार देवरान आवत बाटे, बहुत अच्छा लागत बाटे। आई गए, आई गए, शांत रहो। हे अंदरवा जिन घुस जात जा, ना चारतिया उतारई दे। घुस जाता हाथ गया। हमारा आरती फरती। केस बहिनी थरियो फेंकत हुआ? मैं ये स्वागत वागत ना करवाए जानू। चाची आ गया वो। हमसे ज्यादा जिन लगाव रखा जा, जानू कि नहीं हमें चाची उची जिन कहा, जानू कि नहीं हमें चाची फाची नहीं पसंद है। ए हे, का गए थरियो फेंक दो है? तू घूरे से ज्यादा जिन बोला, जौन बानर सकल लीन हा, हा। हे मम्मी, तू तो सोचे रहो बहुत निक होई हमार चाची, लेकिन एकदम हरहा था इनको ले माई करे ठमाई हियां इन जबान लड़ावई। अरे तुम नटैया धर के ना चाप देबे जानू, ज्यादा बोलबू तो। का? अब तू घूरे से खड़ा हा, हा? तो का लाठी घूरे से समझावे पड़े? जा ना, होटले पर से हमका ना पनीर लई और पुलाव वाला हम चावल खाई थे, घरे के ना हम खाना वाना खाई, जाना। भौजी खाना नहीं बनाए हो? नाहीं छोटकऊ बनाए ना, यही घर में का रोहा के लावत, तू ही तो ओका कुल लौटा। नाहीं खाई, जाना जा लेके आवा, मनई के नाहीं। अंग्रेजी बनी यही ने एकदम अखियन निकाल लेब जात बोलबू तो। अरे बहिनी, काउ करवासी यही ने? घूरस खड़ा है ना, इन लठिए कने चापा ना, तू सही हो जाबा, जाना। हैया धारू नहीं के एक दाई नहीं कहन समझ में आवत। हे, हे, अंग्रेजी भौजी, ज्यादा बोलता हूँ, हे? ज्यादा नाहीं बोलता, टिपिर टिपिर हमसे लगाओ मत किहू जानू, और हमका चाची फाची बिल्कुल जिन कहू जानू, हम खुदे अलग रहे चाहिए, हटा जा बगल हो। कहो हे, तोहार पारे पठौनी आवत देरी नाहीं बा, तू लड़ाई ले चालू कइ दुहू। पहिल पठौनी हो चाहे जैसे नाम रहा वैसे पुराना रहा, हटा बगल हो जा। केस बहिनी मारत हुआ, हट मारे जा। कि नाहीं, नाहीं तो मैं नहीं लठी कने चाप देम नटैया में जानू, बगल हो जा, बहिनी, जा। बहुत बज्र झगड़ाऊ होई। हे मम्मी, तू तो सोची चाची बड़ी नीक होई, एकदम दलेद रही चाची। हाँ बहिनी, हम तो कही पहिल पठौनी आए रच करे धारे तो हमही खाए ले जाए। अबे तक महारानी बाटिन है घरे में, चूल्हा फूल्हा हम सहिते बहारे नाहीं रहे, नहीं के मारा सोचत रहे आई जाए तब कुल काम करी, आरती उतारी, लेकिन अबे तक एका नाहीं सोचत आई चली काम हम धाम कराए ले, चूल्हा उल्हा सहिते आइले वाला रही बाटिन आई के। इतना तेज हमरे भूख लाग बाटे, ई टकलहा संडहा अबे तक नाहीं लौटा होटले पर से खाना लेके। और इन्हन पता न काउ करतन, चली देखी ते। का रे हे रे? का हुआ बहनी, कैसे रिरियावत हो? तोहार फिर से आरती उतारी का? हम आरती उतरवाए बदे उतरुगो ना, यही जानी। हम ना केथा बदे? केथा बदे तोरे नाहीं समझ में आवत बाटे। ये सुबेरे से हम आई है, कम से कम एक कॉफी त हमका बनाए के पियाए दीन होती। यही दिन है कमाए के, जौन तोका कॉफी रोज पिवाई। ओ हैया धारू गान सोंडाऊ ना, जौन करता टकलौ हम छेदे कोई देम, 36 छेद करब ताकि उनका डॉक्टर इलाज कर पावे। हैया धारू होटल पर से खाना ना लाई पान, हमरे भूख लाग बाटे। का रे तोर समझ में ना आवत, हमके चाय कॉफी कम से कम नाश्ता त बना खिया दीन होती, पकौड़ी उकौड़ी। कहो तो, तोहार बाप महतारी सहू ना सिखाए, मैं करे करे करता हूँ। करे तो नहीं, नहीं, हमरे बाप के ऊपर चढ़ता हूँ, तो कहो हम इतना मारूँ ना, इतना मारूँ, तो हम झुटकी उचार के जानो, तो लूटा माई, हमरे बाप के ऊपर तै चढ़ता ही है। क्या चाचा हमारे मम्मी मारा था हुआ? अरे तू आई चुनकी गई, तू बोलो तो, तू। ए, बैठा बिटिया, हम कहा था हमारे बिटिया के मारू जिन, बताई देता ही है। बैठा बिटिया बनाता, कलूटा माई। ओ भाई, ओ भाई, ओ भाई, ओ भाई, तू बैठा बिटिया बनाता। अरे यही ज्यादा मारा धीरे था, होता देर नहीं भाई, तो ड्रामा चालू। करे छोटी गई, तो हम कल गई बनाता है। घरा हमरे का होत बाटे, ये लड़ाई होत बा का? कलूटा मार, तोहरा ज्यादा चर्बी आ गया, तो का मार जाऊ। अरे मार, जाना तो अरे, काहे मारत हो, के संपाती है हुआ? तो क्या धारू भाई, तू आ गया, हाँ? तो का हम ये लड़ाई कइ देबै जाना। नदी गाड़ू नहीं के भाई, कहीं संझा हो जब खाना ना लान। अब ए, ए, कोइले मार करे, ठमाई के सामने भाई। बहुत बोलत है रे, तो का हम कोई लोग दे देबे से जिगरे निकल के। ए भाई हो, तो काहे संपाती हम लखन वाला ही तो है। हाँ, हमार खाना दे। हे, अरे भाई, वो कुछ ना मिली, दे दे। अरे, अरे, जाओ, जाओ ना, और तो ना, हमसे ना, जब आप जिन लड़ा जाना, कायदे से ना, जब ओना सोना ना भरता कायदे पूछ। अरे बहनी, जा तू। हाँ? अरे मोरे राम हो। अरे देखा तो हम हूँ मारत बाटे है, तू सब कुछ कहे रहू का ओका? अरे छोटकऊ, हम का करे, तोहरे मेहरारू कहबै, उ खुदे ये कहत बा, कॉफी हमें चाय पकौड़ी दा। अरे मोरे राम रो, ना दे, उही बदे मारत बा। ए, तू ही गलती किया, कलाई करे थी माई के। अरे हमें का पता इतना डाइन बाटे उ, हम तो मारत बाटे है, देखा तो लाते से मारे से। रुको, हम उनके भाई के फोन लगा के बुलावत बाटे है, आओ यहाँ पर लिया के जाए इनका। जा तू, जवन मेहरारू लाई है, हटा, मार मारस, मारस, पूरा हड्डी सड्डी तोड़ देस। चुप रहा। हेलो, हाँ भाई, जल्दी चलावा घरे तो। अरे कौनो बात ना है, तोहरे बहिनी तोहका देखवइया ही नहीं। हाँ ठीक बाटे, आवा, बुलाए बाटे यही है अब, ठीक बा? जा, जा, तू सब अपन काम करत जा। अबहीं हम खाए ही, अब हमरे एनर्जी आई बाटे, हमरे हाथ में खुजली होत बा। तबहीं कलूटा माई कम मारे पाए रहे ना, अब चलता ही और लतियाई थे इनका और मारब ना, जौने इनकर से के अंदर ना, माई धीए के अंदर डर पैदा हो जे, पूरे घर वाले हमसे डरे ले आ गए। तब यही घर में हमार राज चले, जौन कही महारानी के नहीं, ऐसे नौकर बन काम करे। बेटी जानता ही? हाँ। देखत हो कैसे मारे से? हाँ, हमार कपार दुखाला। हमें से ना पनीर, ना पूड़ी, कुछ ना कभऊ ना आइल यहाँ छोटकाऊ। करे है, तोहे नहीं मेरी अरे? हाँ? का है रे? का है रे? चल के माई धिया ना हमार गोड़ मीजे, खाना खाए के बाद ना हम आराम करे थे, हमार गोड़ हाथ मीजे के चाही। हे, हे, कतौ तू महारानी हो जौन तोहार गोड़ मीजी हो? गंधौरी गोड़ का बना मीजा, गंधौरी, छी, थू, थू, थू। थू, थू, थू करता हूँ, थू, थू करता हूँ, थू, थू करता हूँ। ये माई तोके कहे रहे ना, जुबान ज्यादा जिन चलाओ करना। जुबान ज्यादा। अब का होई गया? अब का होई गया? अब का होई गया, धरो? हाँ? खाना खा रहे, जो हमारे होटल पर पनीर है ना, वही खाता ही एनर्जी आ गया हमारे, और हाथों हमारे खुजली हो गया ना। खुजली हो जाए, तनका सब मारे लागो। भैया धरू आइए। अरे छोड़ ना, हे करिए बहुत हमसे। आ गया, हाँ? तू बना, तू। चुप, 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 चुप। ए, काहे मारा था हमारे बिटिया के? आई हो, आई। जा, जा, मारा। खाली माई करे थी, माई कहाँ जा खाई रे? ई लतवा के दे दे ना, मोहना सारा टूट जा, जा। अरे मरे माँ। अरे का करी, हम तो मारत बा तोहरे से चलते। जा छोटकाऊ, तुम्हारे एकदम से नरक बनाई दीना हमार जिंदगी। मेहर लियाई का या पता न कवन आए कुकुरिया से मारत बाटे, ओकरे लाजो शरम नाई लागत, आवत देरी नाई में। ओकरे भाई बुलाए बाटी, अब्बे आई है ना, तब पता चले। चला, हमरे नुकुरम लाग। तू सब जा घरे, हमसे खेत काम कर। आओ भौजी। आवा भौजी, भौजी करत। चल बेटे। बहिनी, ए बहिनी। का हुआ है भैया, आइ गया? हाँ, आइ गे, खुश रहा, खुश रहा। कैसे आया? अरे, फोन करे रहेन तोहरे आदमी ने, कहेन चला आवा, जरूरी काम बाटे। अरे भैया, आदमी अच्छा फोन केहेन, हमका सब जने मिल के ना बहुत मारेन है। उनकर भौजाई और ओ अपने भौजी को ओरी सोई के ना, ओ मारे और उनकर की छोट के, उनकर भौजाई बिटिया बुढ़ऊ हमार बारू चारू चार मारेस। मतलब जौन हम उनका समझाए, वो समझ नाहीं पा रहे, तू मारू नाहीं का ओका? आए, उन्हें तीन तीन मिला हो जाता तो हम कैसे मारित? अरे हो, कैसी तू गावत हुआ, जौन कहत हुआ पटर पटर हमारे साथ पीट के बहा देता है, हमारे बिटिया के मारत है, अपने मसदुओ को ना छोड़त है। देखा, एक जो इतना जने के ना मार पे, तू सब हमरे बहिनी के इतना मारे हो ना, हम जानता ही जितना मारे हो तू सबे। अच्छा, तू आई अपने बहिनी के सपोर्ट कराई। सपोर्ट मारहिन, तू खुद तकलीफ हो ना आउब। कलूटा माई, ज्यादा जोलटा जिन बोलू, मारू त ना जानू, हाँ? अरे जाए, हम ना जानत रहे तोरे अंदर इतना बड़ा माड़ी लेके बैठी है, उ सबके काटे लगबू। कहाँ गए नो? वही घर में हन बाटन, वही बैठे हैं ना। अपनो भौजाई के ओरी सोई के अपनो हमरी ओरी के कहे हो के ना, तेनही से एक ओरी हो के हमहू के मारत हैं। आज पूरा गुस्सा हमारा उन्हीं के ऊपर उतरे का दे, उनका समझाए के उनका भेजे रहे घरे से, लेकिन वो माने ना है, आज उनका पूरा गुस्सा हमारा उन्हीं के ऊपर उतरे जा। हाँ, उतरा जा। जा बुला के लेके उनको बताई पहले। हाँ, हम जात है, बुला के ले आई थे। हाँ, ना, अरे, हमें खुनता हुआ नोटा फेर आई है, शिकायतों करता है, इनका तक के मारे से इनका एक अंगुरियो तक ना छुआन बा। हाँ, नहीं, कलूटा माई, नहीं, ना मारू, हाँ, ई घर में जब हम कहे कि हमरा भूख लागत भाई, खाना मांगे, तो ये तुरंत ही हमका मारे लागे और वो भगवती लुटू मारे लागे, टकला हूँ। अरे, तो सब अरे, देखा कैसे गारी देता है, लाज शर्म घोर पीले, रुका पठवा ता है, जवन हाँ। एते एते जबान चलत बा, आवत देरी ना, नागिन बन के डसाई लागे सबके। जा जल्दी। ना ता भैया, जब विदा करत रहा, तू समझा रहा हमका ना, या भगवती लुट टकला हो ना, अपने भौजी से सबसे घर में बताए दे कि ये ऐसे ऐसे कर भाई समझाए बाटे। इन्हन हमका, हमारे जब कुछ का खाना पानी लागन, इन्हन ही मारत है ना हमका। अरे, तो आज उनका पूरा हम गुस्सा निकलवाए देबे, उनका दे आवे हो। आवे हो। हे ओ बाना रसाई गन चकचोन हरे से। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार जिन कराई, हमका बहुत मारे बाटे, मरवाए अपने भौजाई से। अरे झूठ बोलता है, नहीं, नहीं मारता है हम सब एक तीनों जने के। अरे तीनों जने मिलके मारे, आप बताओ तो इन्हें मारता है? अरे मरबा? कहाँ से हम बाहुबली के अम्मा हो गया ना? अरे तू डाइनियो डाइन आहू है। अरे बाबा। हमरे सामने करेंगे, ऊपर करिए वो तो हमरे सामने। ए, नोटंकी तो कैसे चौंक गया क्या? हट के मार के मुँह फाड़ के एकर। मार, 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 और मार। ये डाल दे मुँह में है। चाप दे तुम नटइये में, नट गई। मरबा, मरबा। नहीं भैया, अच्छा, ना मारे, बस गलती होई, हमारे से मारे ही, आजू बात ना मारे, बस। तोका समझाए भेजे मारा और जे हमारे बहन, लेकिन तोहार मन बाढ़ गया एकदम आई। सिर्फ सतुआ से पनारस मोबाइल आया करता है और हमका मारन गिरिया, गिरिया के। भैया, हम ऐसे मेहरारू अपने जिंदगी में पहली बार देखत बाटी है, हम ऐसे मेहरारू देखे ना आए रहे। अरे, अबे। आय भाई हो। ऐसे अब हमार भाई आए बाटे, अब हमार जोर बढ़त बा। अगर अबकी म्यारा सुने पाए, अगर फोन हमरे हियाँ गा, अबकी तोहार खैर न रही, ध्यान दे रहा है। गजब भैया, दिमाग लगास, पहले देखा कि टकलहवा के अपने मरबा के हमरे भाई के लगे फोन कोई दे और हम फोन करे बदे मोबाइल ही हेरत ही है। अरे तू घिरघिटाने से बढ़ के हऊ है, घिरघिटान तो मान ला मिनट मिनट में भर बदलत है ना, तू सेकंडों में बदलत बाटू है। अरे तो कहता हम बिस्कोपड़ा बनाई देबे का, ध्यान दे रहा है, जान रहा है। अरे बानर एस बड़ा कलाकार हैं, देखत ना आई, हाँ? मना का? भाई, अच्छा लिया जाता नन का तब। काहे लिए जे घर आइन कर, काहे ही रही अपन? ना जा भाई, हम अपने घर से ना जाब। ए घर से या तो हम, या लड़की के विदाई होत न, ओकरे घर से डोली उठत है और ससुरे से ओकर अर्थी उठत है, हाँ। जाना? हम जाब ना। हमरे सब एक अर्थी उठ जाए भैया यहाँ से। बे, बे, जिन कर जन्म है, पना रहे इस बाए, है जाना ना, ती गलम ऐसे चट, चट दे दे ओकर अब जाना। बहनी जानता हूँ, हम जाते, तू जा घर में, ठीक है? हाँ, ठीक बाटे भैया। अब की आवे लगा हमका कि मोबाइल पहुँचवा दिए ता? हाँ, ठीक है। हाँ। जा तई समझे रहा, दिमाग में अपने रखे रहा, जानता है कि नहीं? जा भैया, जा। हाँ। जा, हमसे कुछ ना बोला।